कौनो लौंडो दिखात नहीं है, मिल जाते तो जाते कहाँ पर बढ़िया घूमते आराम से। मैं तो रास्ते से जा रहा था। ए लल्लन भैया, ए, कहाँ पर चलबे? जाता, तू सटिया क्या करे? का चंपा जाओगे हमको पता तू? अरे बहुत सटिया गया है सार का। का जनी कहाँ अहिरे बहिरे बियाह होई गवा, कहाँ आम तो सुनिहे इमली। का जनी कहाँ से अहिर बहिर बाटेन, कुछ कहा तो सुनिहे ना। अहिर बहिर खान रहत ही, कहा लागे आम तो सुनिहे इमली। सुनाबो नहीं करत इनका कुछो। का करी, हम कुछ समझिन में नहीं आत, हमार करम फूट गए है, इनसे माँ बहुत जूबियात है। कौनो चीज कहे लागा सुनबे नहीं करतेन। का हियाँ जाए का है, कहिए का हुआँ जाए के है, कुछ बोलबे नहीं करतेन। बोलिहे तो गलते मलते बोलिहे, सुनाबे नहीं करत इनका। का जानी कहाँ से माँ महतारी बाप अहिरे बहिरे बियाह कइ देहेन। इनका सुनाबे नहीं करत। का करी हम? कुछ समझिन में नहीं आवत। अहिरंठा बहिरंठा का जनी कहाँ चला गा है, घरे दुआरे ना रही हैं, जइहें दूसर के कुछ कहे, तो झगड़ा। रास्ते से जा रहा कहाँ गा रहे हैं? कहाँ गा रहे हैं? का कहूँ? कहाँ गा रहे हैं? सुनात नाही तोका। अरे बस घूमत है गौना मा, और कहाँ गा रहे? कतौ नहीं गा रहे, गौना मा तैयार होके घूमत रहे। तैयार होके घूमत रहे? हाँ। मान ला दूसर केहू कुछ कहा है तोका, तो तोका सुनाबे नहीं करत, का बिना मतलब का घूमत रहत है? के दूसर कहू खाए? खाए नाही, दूसरे के हियाँ रहबे, कुछ केहू कहे, तो तोका सुनात हइये नाही। ज्यादा पगलाई गया का? केका दूसरे के कहबे रे? दूसर केहू तोका कुछ कहे, तो तोका सुनात हइये नाही, घूमत रहत है। का? सुनात नाही तोका? सुनात तो बा रे, का इतना चकड़त या तू भाई से? सुनात हइये नहीं है, का का करत है? का रे, का बरबरात या पटर पटर? का केहू खिया जावा जिन करा। हैं? केहू खिया जावा जिन करा। अच्छा, नाही, नाही, हम कहू खिया ना जाब। हाँ। तू जैसे कहत या वैसे ना हम करब, कत्तो ना जाब, कहू खिया जाए के हमको जरूरत ही नहीं है। और कुछ बनाए, खाना पीना बनाए दो का? बहुत आराम से बैठी है आज तू। का करी, बनाए डाए खाना पीना, बैठी रहे तू इनका लखत। आज तैयार होइके एकदम चाँप के तैयार होइ गया, कतौ जाए वाली रहे का रे भाग के? आए, हैं? जात वाली यही। तू जावे? का कहू? तू जावे, जाए वाली यही। कहाँ जहाज आवे वाली है? तोहरे घर में जहाज आए। घर में कहाँ आए रे? ये नदी में आओ जहाज की, ये ज्यादा दिमाग खराब हो जाए का था? सुनात हइये नहीं तोका। तनी तेज से बोला, का कहत या तू? कहत ही कतो जाए वाली तो वही तू जावे। काहे के जाए वाली है तू? हमसे बताऊ। घूमत आ तू का करी? आए तो घूमत आई तो हमका बताए दे के चाही, नहीं वो है तो कॉल कई के बतावे के चाही हमका। हाँ। हाँ। जब एह तरह नहीं सुनते तो फोने में का सुनबे? बतावत यह बहुत। कहाँ गए बाबू हमरे? होइए घरा में हुई। तहार पता ही नहीं है। केकर पेड़ पका नहीं है? तहार पेड़ पका नहीं है। कहा ताई तहार पता ही नहीं है। का पका नहीं है रे? पका पका करती है दुनिया भर, दांत ना फोड़ के। का पका नहीं है? अहिर बहिर का जानी कहाँ का आ गया है तू? का जानी कहाँ से माँ तोरे साथे बियाह हो गया अहिरे बहिरे से। सुनात हइये नहीं। का तू अहिरे भाग जाबू? अहिरे भाग जाबू, बहुत आई है। का मारा था? सुनात हइये नहीं, अहिरे भाग जावे। एक पलरी पैसा खर्चा करे हम। सुनात है तोका? सुनात है तो। बहुत सुनात है। का कहत हई हम? का कहती है? सुन के कहा। कहत हई अहिर बहिर आ, कुछ सुनबे नहीं करते। अहिर ना भाई, हम बर्मा ही। बर्मा है तो काहे सुनते नहीं? पैदाइशी बर्मा है, हमार बापू बर्मा आटे। हाँ। तो हम बर्मा रही कि अहिर रही? तू अहिर रहू का? हाँ। तो हमरे का करे, हमसे बियाह कैलू अहिर रहू तो। हम तो बर्मा ही ना। बर्मा ही। ता दिमाग एकदम हो जाता है एकदम। जान ले, गड़वा गोबर कइ देती है चाट के, हमारा दिमाग को एकदम पगलवा देती है। बहुत ढेर तोहरे दिमगवा है, कहा आम तो सुनबे इमली। कान कहाँ से हमारे करम फूटि गवा। आए, तोहरे करम फूटी है। औ का? हाँ, कहे लागी था आम तो सुन लेबे इमली, कहबे चला प्रतापगढ़, जाबे लखनऊ। बतावा था हमका। कान कहाँ जाइए, लपाड़गढ़ कहती हैं, कान का लपाड़गढ़, कान कहाँ बाटे इनका। बोले सहूर सीख ल्या, सुनाई सीखा। एक आप इलाज कराए ला जौन सुनते नहीं। का मिलावट कराए ली? ई कनवा का है, इलाज कराए ला कनवा का है, जौन सुनते नहीं। इलाज कराऊ, इलाज कहा दिया, इलाज तो कराउबे करब। इलाज बिना हम बाबू का अपने कहे, बाबू हमरे कहे रे, तोका हम मशीन लाए देबे। हाँ। लगाए लेब मशीन तो हमको सुनाए लागे। अब का करी, अभी तो हमार पैदाइशी बीमारी है, तो का करी? तो दवाई कराए ला जाना सुना। जा पे कपड़ा धोए ले आ। हैं? जा पे कपड़ा धोए ले, हाँ, जा। का जानी कैसे अहिर बहिर हैं। अरे बहिरन ठौ, तोहार दिमाग तो खराब है। का रे? ऐसी मर जा, हम मर जाती। कैसे हा तू? तोहिन तो कहू हमार कपड़ा फोड़ दे। तोहका कहे आपे कपड़ा धोए के, हमार कपार फोड़े तोहका कहे। अब हमका का पता, कहू कपड़ा आपन कपड़ा फोड़ दे, कान का इसने कहू, हम कहे फोड़ दी, तोहिन का कपड़वे का है। फोड़ देबे तो तोहिन तो कहू कचर कचर करती है। हम कपड़ा धोवे कहे ही। का? कपड़ा धोवे कहे बहिरऊ। अच्छा, तो ये बतावे के चाही ना। तोहार आज 8-10 साल बियाह भय बा, तो कम से कम हमका जानत हू, थोड़ा इशारा से बतावे तो समझी थे। तो तू कहत या कपड़ा फोड़ दे, तो कपड़ा अब हम लाए। तोहरे नहीं समझ में आवत, कपड़वा फोड़ देबे तो बने चपाई की। हाँ। कान काई बरबरात, कान कान का चपाई। बता वाली। तोहका बने खवाए के हमार कपड़वा फोड़ देबे तो। तू खवाऊबू? जब फोरिन देबे तो के खवाए, कैसे खवाऊ हम? का खोदिन देबे? जौन मुड़वा फोड़े आया है का नहीं? हम तो ना बतलाब। जिन बतला जा, बहिरऊ नहीं के। आहिर बहिर बलाया, का कैसे आए, बोला? हम तो बहिरिन नहीं। सुनाबे नहीं करब तो का, हम जाते हैं अपने बाबू लगे। जा बहिरऊ, जा। हाँ, बाबू लगे। सुनात नहीं आया, हमका बताओ। अरे मोरी माइया, तो बहिरवा मारत हमार कपरवा फोड़ देत है। हमरे घर में केहू अबहीं रहबो नहीं बा, हम का करी? तबहीं हमका मार के बेहोश कइ देत है। जाई देखी बहिरवा कहाँ गवा, थोबड़हवा बाबू के लगे जात है, देखी का कहत है। बहरन त आगे में यहाँ कुछ कामे नहीं ना, झगड़ा लड़ाई होती है, काम। कुछ काम नहीं होता है, का करी, देखा तो। का होता है अम्मा? कुछो नहीं, बैठी रही। का नहीं, कहाँ से तू सब जनी पतवा लाए दू? हम इतना ओका बोला था, पर पर, पर पर करत रहा था, और जौन बोला चपराही उहे हम कही थे, तबो चिल्लात रहे। अबहीं हुआँ कही कि हम कपड़ा फोड़ द्या, तो हम लइ गए, खून उतार के जैसे झमके चले तैसे कहत, "अरे भाई, मैं मुड़वे भाई फोड़ देते।" का बताई, तू खुदे वैसे यहाँ बहिर बलाए, हम का बताई, तोहरन बात से तो ई झगड़ होती है। का तू यार बाबू, यह ऊ चमाइन कहा था, हमका कहत रही यही रहा तू, और तू हमका कहा था यही रहा, तो का हम तोहार बेटवा ना भाई यही रही तो? बताओ, बताओ। यही रही बर्मा, ये हमारा कुल नाम बर्मा लिखा है, तो बताओ ता तू। तो ठीक आटे, लेकिन जौन आटे तोहार गलती पाई जाती है, तो सुनते हइये नहीं भाई, बड़ा है, का बताई हम, ऐसे हइये है तू भाई। कौन लालटी भाग जाती है? ये तो कहा थी भाई, बड़ा में ये तो फर्क ही भा बाटे का। अब क्या फर्क थे भवा? अब ये सुनते नहीं भाई, है तो हमारा जान भी याद है, याद चले भाई। का बरबरात हम? का जानी का बरबरात ही, कहाँ बहिर है? अब बहिर है ये है। देख ले, फिर कहा था हमका ही रहा है। बहिर है, पहले लग के क्यों कहा था बहिर है जी? आ सुनते नहीं, रोज लड़ाई होती है, ये तो बउआल है, देखत है। तो काम है यार लड़ाई झगड़ा का। रोज यही गलती है, झगड़ा करत ही फालतू। तोसे लड़त है ना अम्मा? हैं? हाँ। कैसा बिना? तो ओकर आज बहिर वाला है। इहे तो हम कहत हई, सठिया जाए एकदम, एनहू बहिर हमका आहिर कहा है, और उहो जौन है, मेहररुओ हमारे आहिर आहिर हमका कहत रहा था। काहे बरे कहत है सब केहू? रोज ये तो नाटक मचाए हैं, रोज झगड़ा हो जाए, सुनबे नहीं करते। कहाँ से आम तो करत ही अमली। का नहीं सुनित? वह तो कहा तो ये बतिया है, झगड़ा होती है। अरे तो हमको बतउबे का सुने क्या है? हाँ? सुने कहा थे कि सुने के कहा थे, तू बहिर बड़ा, ये तो कही थे तू। अच्छा, सुने कहा था का? हाँ। अच्छा, सुनत ही तो बोला ना, का बोला? कहा सुनत है, कहा से आम तो कहा से अमली, का सुनत है? कौन कमली? तो हाँ, अमली कमली है तो बकत है तू, यही में तोहरे गलती है सब कुल मिलाई के। का कहा था हम? चला, चाहे सुना करा, चाहे नहीं, घरे कारबार अपन करा करा। का कहू? काम धंधा घरे का है। नाम बा हमार ना? हाँ। हमार नाम बा? का नाम बा? हमार नाम बाटे लल्लन वर्मा। हाँ, तो लल्लन वर्मा नाम है ना? हाँ, तेन हमका आहिर काहे कहत? ना कहीं। अरे तू सुनता है जो कहीं दूसर कुछ सुना, दूसर कुछ। देख ला, मैं एकदम पगलाई गया, हम कहत है, जब हम पूछत है, का नहीं चुने के है, का चुने के बा, बतावत हम चुन डाऊ सब। तोही जाती हमहू पगला जात ही, जो कहीं से आम तो कहे से अमली। का कुछ मर्डर उर्डर कर डाया का, बहु पकड़ाई जाता? अरे तो अब बहिर बड़ा तो काम का कही अब? कहा मत एका मारे न। कुछो नहीं, केहू के नहीं मारे है। तो कहत तो बाटे। समझ में उबे नहीं करा। कहत तो बाटे न, पकड़ाई जात है। नहीं तो दूसर कुछ सुना, दूसर कुछ तू। का कहे, फिर से कहा? अरे कहीं तो जो चीज ओका सुनबे नहीं करता। अच्छा। अल्ला बल्ला सुनत सुना है। कहीं बाबू बोला, का कहा पे? कहीं तो आम तो करत है अमली थी। वह याद है, कहीं से का तो कर, का? चल, ठीक। जाते हैं हम घूमे। जा घूम आओ, जा। जा, तारा हमारा दिमाग खराब हो कर दिया। कौनो लौंडो दिखात नहीं है, मिल जाते तो जाते कहाँ पर बढ़िया घूमते आराम से। मैं तो रास्ते से जा रहा था। ए लल्लन भैया, ए, कहाँ पर चल गया? ज्यादा तू सठिया जा रे। का चापा जाबे हमको का? अरे बहुत सठिया गया है साहब। साले, कान कहाँ से आई जाती? रमुआ के मर्जी हमका कहा था। चापा जाबे। कलिए।